दबउतू नहीं तनी करीने हाथे से, पाका सुरावत का? जैसे लागत है दमे नहीं लागत है इनके सबके। खाए वही नहीं का तारे दुनो जनी? दबावत तो है, अब का ऐसे दी का पकड़ के हाथ में पूरा जंगरा लगाए के तोहार? हाँ, ऐठ दो, ऐठ दो भुगतारो, ऐठ दो, ऐठो तनी ऐठ के देखाओ। तो हमार हथवा पकड़ के ऐठ, हम तोहार गटइया पकड़ के ऐठ दियब। जीना हराम करके रख दिया भाई, पुड़िया टुड़िया। मना तो यह कहा था कि हथवा दबाई था, हथवा दबा दो ना, गटइया दबा दी। इनके राम नाम सत्य हो जो टुड़िया ठुचुरो के। काहे के बावजूदो नहीं सुनत हिन कौनो। तनी दबाओ रे, कस के दबाओ। या हमार ललका जिच्ची, जंगरा लगाई के ऐठ दो बुढ़िया गोड़वा, ऐठ दिया, जने टूट जाए, जने खटिया परी रहा। हाँ नहीं ते। अरे हलवाई लोग के बिटिया लोग, तोहरे जौन सपना देखे तू कि हम बीमार हो जाए, हमार हाथ गोड़ टूट जाए, हम खटिया बैठ जाई, तो ई दिन कब्बो नहीं आई। जानी बहुत खाए पी के टन्न भा है अपने उमरिया में। ऐसे नहीं हमार शरीर आज हमार साथ छोड़ दी। जानी तो सपना ना देखो, सपना पूरा नहीं होता है लोग के। हाँ, हाँ, बूढ़ा जानी था कि कितना तू खाए पिए हो, कितना खाए पिए हो। अभी ना कोनो कम थोड़ो खाती हो, अभी ना हमन से ज्यादा खाती तू। ललका, लेकिन हाँ हो, हम तो जाए थे बाजारे मुर्गा खरीदे, लेकिन दादी के बुलाए टाइम से खियाए पियाए दी हो, ठीक बा? हाँ, हाँ, जीजी, जा तू, हम बुलाए खिया देब दादी के, टेंशन ना ले तू। कहाँ जाते ना तो ये बच्चा? कहाँ जाते ये ठंडी हम तू? मुर्गा खरीदे दादी, मुर्गा खरीदे जाए थे बाजारी में। काहे दुल्हन बच्चा, खिचड़िया नहीं बनाई का? खिचड़ी बनावे के रहा। आज शनिवार हो, ई मुर्गा उर्गा के खाई? मुर्गा उर्गा ना लाओ बच्चा, ना लाओ, खिचड़ी खाली बना रहा खूब बढ़िया पातर के। आई गई हमार दुश्मन, ओ ढुचला बुढ़ी हो, आई गई, आई गई, खिचड़ी खाइए, खिचड़ी है। तो खाती रहे तू खिचड़ी, हमें मुर्गा खाए बाटे मुर्गा, हम खाब मुर्गा। अरे दादी, खिचड़िया होई गा है, खूब बढ़िया के चटकदार पातर के खिचड़ी होए बनाए हन, होई गा है। लेकिन जौन तोहार पतोहिया हिन पतोहिया, एन्हे नाई निक लागत खिचड़ी, ये मुर्गा खइहैं मुर्गा। हे राम सतावन के नानी, अबहिन तू मुर्गा मछली खाए नाई छोड़ियो। मने तोहरे नाती नतुकुर बिटिया बेटावर पतुआ कुल होई गइन, तू अबहिन मछरी गोसवा लीलत बाटियो, छोड़ नहीं पावत जाटियो। अरे गुरमुख हो जा गुरमुख, राम राम भजो, मुर्गा खइहैं राम सतावन के नानी। तोहरे खानी जुलजुल थोड़े ना होई गइन बूढ़ा कि जौन हम छोड़ दी मुर्गा मछली खाए के। अबहिन हम नाई छोड़ब, हाँ अबहिन हम खाबे। ई लगवस गोश्त मछली छोड़ दी हम, जौन हम खटिया पकड़ ली नहीं, हमार दम ना लागे। बड़े नीक नीक हमार पतुआ हिन, जौन हमें कह के दिहे नहीं खटिया पे पड़ जाब तो। मुर्गा मछली खाए से ताकत मिलत हो, राम सतावन के नानी। छोड़ तो कुकटा रे, अथवा छोड़ तो छोड़। ले लो बूढ़ा, ले लो, लो। चाहे ताकत मिले बूढ़ा, चाहे ना मिले, लेकिन हम मुर्गा मछली ना छोड़ब, हम खाबे तो खाबे करब। आ तोहर खिचड़ी खाए बाटे तो बना बेटा खिचड़ी, चाहे हमारे खाए लो अपन खिचड़ी, हमरे खाए पिए में ना तू ना टांग अड़ावा करो, जानू कि नहीं? ये दादी, ई तोहार पतोहिया बड़ी मुंहझप्पी, बड़ी मुंहफट्टी ही, तो उनके मुँह लागो ना, वे खइहैं, उन्हें रोज मिले मुर्गा मछली ना, तो रोज खइहैं, तो उन्हें रोको ना दादी, ना रोको, उन बिना खाए मनिहैं नाई, और खइहैं नाई खिचड़िया हुए, उन्हें ना मुर्गा चाहे मुर्गा। हाँ दादी, और जिद्दी, जिद्दी तू एक नंबर ही नन। जैसे छिनवर के लड़के धनुआ जाता कि हमें चाही तो चाही, वैसे वैसे ही तोहार पतुआ ही ने। अरे तो वे जिद्दी हिन, तो उनसे महा जिद्दिन हम हन। यानी कि हम भूसी छोड़ा ले मारी मारी के, मुर्गा खइहैं, मछली खइहैं। नहीं नियो राम चतान के नानी, अब खियाई तो रुक जाई, छड़िया से मार मार के तुम्हें मुर्गा मछली, रुको। मुर्गा खियाई तो तुम्हें, रुक जा, रुक जा, तुम्हें राम चतान के नानी, रुको। गोरहर को जुल्फैया, तू काहे अपन हथवा रोक ले? दबाओ तू नहीं गोड़वा, दबाओ। तमाशा देखे तो तमाशा लगा का? जौन हथवा रोक के देखत सुनत ही, गोड़वा दबाओ हमार, दबाओ। सगरे तेल लगाई दबाओ, दबाओ हमार गोड़। दबाई था, दबाई था बूढ़ा, दबाई था। लागत है बहुत ज्यादा तोहरा शरीर में दर्द बाटे। गोसवा मछलिया लीले छियो, तब तोहरा शरीर में दर्द बाटे। ला, पतोहिया नहीं दबाई पात, ला हम दबाई। ला, ई छड़िया से मार के तोहरा मिटाई देते कुल दुख दर्द। अब एक छड़ी धरब ना, कुल दर्दिया तोहरा चला जाए। रुको, रुको, आई था, रुको। अरे बाप रे बाप, ई तो सनकी ही हमार बुढ़िया। कहूँ सही में एक लाठी धर दीस ना, तो हमार कमरियो पकड़ ले। अबहिन खाली गोड़वे हाथे पिरात बा दादा। दादा रे दादा, भाग जाई का यहाँ से उठ के हम? ए मजिल की दुल्हनिया गोरहर की, उठ खटिया पर से उठ, उठ ते यहाँ से उठ। ई अपने छड़िया से उनके हम गोड़वा सजाए देत है, उठ। ए दखिनहा दुल्हन, तनी हटो तुम तो, हटो ना, ओकर हाथ दबा, हम दबाई थे बढ़िया से। हटो तो अगवा से। हाँ तो बताओ, बताओ कहाँ तोहार पिरात है, बताओ, बताओ वही धरिया के छड़ी, हमेशा के लिए तोहार दर्दिया चला जाए। बताओ कहाँ पिरात है, बताओ। कहूँ नहीं पिरात है, कौनो गोड़ हाथ नहीं पिरात है हमार। एकदम टनटन हन बूढ़ा, हम एकदम टनटन होई गेन, कौनो नहीं पिरात बा, कुछ नहीं पिरात बा हमार, कुछ नहीं। नहीं, जब देखो तो अपने पतुआहन के बुकवा तेल लेके बैठवाए रहा थी तू, सारे मिले खती। बताओ, बताओ कहाँ पिरात है तोहार हाथ गोड़, बताओ। आज तोहार हम कुल कष्ट दूर कर देत है, बताओ। कौनो कष्ट नहीं बाटे बूढ़ा, कौनो कष्ट नहीं। अभी हम एकदम टनटन हन, टनटन। चाहे जौन काम हमसे कराए लो, चाहे नचाए लो, चाहे कुदाए लो, कुछ नहीं हमार गोड़ ओड़ पिरात है बूढ़ा, कुछ नहीं। तोहार जरूरत नहीं बा, तोहार डंडा जरूरत नहीं बा बूढ़ा। का खाबू तू तब? का खाबू? खिचड़ी खाबू कि मुर्गा? मुर्गा। का बोली? का बोली राम चतावन के नानी, का बोली तू? मुर्गा खाबू तू, मुर्गा? नहीं, नहीं खाब मुर्गा, नहीं खाब। खिचड़ी, खिचड़ी, खिचड़ी खाब, खिचड़ी। खा लो मुर्गा, हाँ, खा लो, खा लो राम चतावन के नानी, मुर्गा खा लो। मुर्गा खाइए, मुर्गा खाए ताकत ली है। लउआ गोड़वा तो तार काट के दे दी उसिन के, खा लो चबाई चबाई के। भतार काट जिंदगी भर मुर्गा मछली खात चली आए, बुढ़ापो भर नहीं छोड़ी है। ई कंठी ले ले, माई नहीं के। अब सोझ होइहैं बूढ़ा, जैसे के तैसे जब मिलत ही ना तब्बे सोझ होत ही ना। बूढ़ा बहुत मुर्गा मछली मांगत रही, रोज रोज मुर्गा मछली रोज। अब देखी तो कैसे खइहैं। बूढ़ा के देखो जैसे भीगी बिल्ली भई अपने सास के आगे। ऐसे ऐसे सिट्टी पिट्टी हमन के गोल किहे रहत रही। आज इनके केउ सिट्टी पिट्टी गोल करत बा ना, हमें तो देख के बड़ा मजा आवत। ये बनवारी दुल्हन, खाना परसो तो हमरो परसो और अपने ही बुढ़ियो परसो। बाजारे जारे नाहीं जाए खा। आज हम इन्हें खिचड़ी खियाई तो बढ़िया से। खिचड़ी नाहीं खइहैं, मुर्गा खइहैं मुर्गा। रोज रोज मुर्गा खइहैं ये। ई उमर होई गया ना, अभी तक गुरमुख होई जाए चाही, लेकिन अभी तक मुर्गवे खात ही नहीं। हम गुरमुख होई गए हैं, हम कंठी ले लिहन। आज के बाद घर में आवे के नाहीं चाही मुर्गा मछली। तीनों जनी सुन लियो, अपन बुढ़ियो के ध्यान दियो कि बाहरो न खाए पी पावे, इहो गुरमुख बनावे खाए। हाँ हाँ दादी, तू सही कहा थी, आज के बाद ना कब्बो नहीं घर में आई मुर्गा मछली। और ई बूढ़ा के ऊपर भी हमरे सब नजर रखब, जब तो कहूँ खात देख ले हमरे ना तो बताइब तुहाँ। ए दुल्हन लोग, कहूँ जाए बाहरे के घरे भी ना खाए पावे, ना अंडा, ना मछली, ना गोस, कौनो चीज के हाथ ना लगा। अगर जो हाथ लगाइहैं और देखी तहरे लोग तो तुरंत आके बताओ हमें। हाँ जरूर जरूर दादी, जरूर बता। अरे दादा रे दादा, सोचत रहन घर में ना आए तो बहरवा खाई लेब, लेकिन बहरो बॉडीगार्ड लगावत ये बुढ़िया दादा। अरे माई रे माई, अब कैसे जियब हम मुर्गा मछली बिना? हम तो जहाँ 2 साल जिए के तहाँ 1 साल जियब बिना मुर्गा मछली खाए। अरे माई हो, अब का होई हमार? अब उतरबू खटिया पर से कि ये छड़िया तोरे मुँह में घुरेस देई? आय, उतर, उतर, उतर रे, उतर, उतर। उतरी था, उतरी था बूढ़ा, उतरी था।